ये अकेले हुआँ रही? और का, हम और अपन नौकरी का छोड़ देई? वो है, सही है बेटवा, बहुत इनका भाव आजकल आकाशे चलता है। बहुत गर्मी है, पानी मंगाई। का हो? हाँ। अरे कहाँ बाटू? घर में तो ही। अरे बड़ा गर्मी है, पानी लेके आबू कि नहीं? बुलाओ इतनी देर से। आवत है। जल्दी आवा। बैठा। एक बात बोली। कहो। हाँ, बोला। एक बात बोली, रिसिया ना? अरे यार, तोसी का हम रिसिया? बतिया का है, बताऊ? जानता हम पढ़े में तेज है ना। हाँ, ये तो बात सही है, तू पढ़े में तेज है। बढ़िया दिल बताइए। हाँ, अब बतावा। जानता हम पढ़े लिखे बहुत तेज है ना। हाँ, ये तो जान रहे तो का हो? हमारे बहुत पढ़े मन का है। पढ़े मन का आता है? हाँ। अच्छा बतावा, जब पढ़े में तेज रहू, तो हाई स्कूल में कितना पाए नंबर हो तू? हाई स्कूल में तो 90% पाए रहे। 90%? और अच्छा, और 12वें में? 12वें में 93। अरे यार, तू तो पूरे क्लास में लगा तेज रहू। और का? तो का चाहत गया तू, ये बताओ। हमारा बहुत पढ़े मन का आता है, सोचते हैं नमो लिखा है। तो हाँ, एडमिशन करवा दी। हाँ, पढ़ लिख के घरे वाले के नाम रोशन करब। जब एका चाहत गया कि घरे पूरा नाम रोशन करे के, तो चला लिखा दे, हमारा का जितना धन दौलत होए, कमा, तुम्हारे पीछे लगा देबे, तो एक दिन मन लगा के पढ़ा, हमारा सबके नाम रोशन करा। हाँ, रोशन करा। सही है ना? हाँ। तो फिर चला करवा देबे। ठीक है, जल्दी करा। चला ठीक है, देखा जुगाड़ उगाड़ करी पहले पैसा के, पैसा वैसा ना बा। देखी बाबू कहाँ बाटे, बाबू से ले ली कुछ, हैं? ठीक। चला ठीक है, जा फिर, जाते मैं बाबू लगे, हैं? ठीक है, जा, ले ले। का बताई, अब मेहरारुआ हमार जब यही पर राजी है कि सबके नामो रोशन कर दे और कुछ पैसो मिलत रहे, एक जने का होए, जनते अच्छा चपरासी है ये, का बताई भाई। जाते बाबू से पैसा ले ली, तब जाई एडमिशन करवा दी, जाई एडमिशन करवा दी, फिर आई। बाबू। हाँ बेटवा। का ये कोई फैला होता का तू? हाँ, ये तो एक घाम लाग जाए, का सुखाई जाए, धई दी, तेल पेरावे के हो जाए। बाबू हो। हाँ बेटवा। कहा तो एक बात कही रिसियावन ना? नाही बेटवा, काहे रिसियाबे? कहा थे बाबू। हाँ बेटवा। का पतोहिया जौन बा? हाँ। कहा थी है कि एडमिशन करवा दे, पढ़े मन हमके। हियाँ खाए कटवाई है, नहीं पढ़ी है। अब बाबू कहा थी, हाँ? अब देखा हम तो चपरासी है ये ही। हाँ बेटवा। अब जानता अकेले कमाए, तू तब कमाते ना। हाँ, हम बुढ़ाई ना कहाँ हमार गोड़ हाथ काम करता है। तो बाबू कहा थी कि जैसे उनके ज्योति एडमिशन करवा दी, अगर कोनो पद पे अगर नौकरी मिली उनका, तो कुछ पैसो मिले और पूरा परिवार के नामो तो रोशन होए। वो तो है ही है बेटवा, मगर पैसो की दिक्कत यह है ना। अब बाबू देखा कुछ ना कुछ तो कराई पड़े, अब उनके पढ़े मन आता तो। वो है ही ना बेटवा, वो तो अब का बताई हम, कौनी चीज के तैयारियाँ करती? देखा बाबू, ऐसे तो एडमिशन करवा देते ही, अगर कोनो भी पद पे मिल गए तो कुछ ना कुछ तो पैसा मिलबे करे और नामो रोशन होए अपन सबके। चला बेटवा, कराए दा। तो बाबू, एक चीज बताई? हाँ। हमरे लगे पूरा पैसा ना बाटे, 50,000 रुपये लागत है एडमिशन में। हमरे लगे 20,000 रुपया की जौन तनख्वाह मिला रहा, अब कुछ तो हो जाए, फिर करवा दी। हमरे ला बेटवा कर्जा लेहे रहे, एक जने को नहीं देख बिना पैसा लेहे रहे, कितना चाही बतावा? बाबू, ये 50,000 लागत है, तो 20,000 हमें लगे है और 30,000 और चाहिए। अच्छा बेटवा, चला, जौन लेहे रहे ओकर बाद में दे देबे। अब पढ़ ले तो पढ़े चाहत यहाँ तब। हाँ बाबू, अब उन्हों की इच्छा पूरा कर हाँ, कर ले, ले। चलो बाबू, इसे जाते ही पढ़िए हुआ प्रयागराज में जानते हैं। ठीक, के छोड़े जाए बेटवा? बाबू, हम जात है, उनका एडमिशन करवा दी पहले। हाँ। फिर लिया के, पहुँचाए के, कमरा वमरा देवा के, फिर आई घरे। ठीक है बेटवा, जा कराए दा, हम कोई वो चला दे। आराम से अपन पढ़े हुई। हाँ, ठीक है। ठीक है बाबू, जाते। सबेरे से कहाँ अबे आएन नहीं। पता ना का करता, लिखाएन कि ना लिखाएन। का हो, बड़ा परेशान लागत है, का बात है? जानती है? हाँ। पूरा अपने जिंदगी कमाई तोर पीछे लगा दे, बस तू बढ़िया से पढ़ो, ठीक है? हाँ, जानते ही। हाँ, देखा, अपने अच्छे से कम पढ़ो और ज्यादा एमो में ध्यान जिन दो। काहे जान दिया, मजदूरी में इतना तोहार नाम लिखा दिन, 50,000 रुपये लाग। 50,000? और का? ठीक है। चला फिर ठीक है, खाना वाना दे खाई। हाँ। फिर बिहान चले होए। ठीक बा। चला। आज थक गए पूरा सारे सुबह से काम करत करत। का ई तैयार भई ना, टाइमो ज्यादा होता है। कहो, अरे तैयार भऊ नहीं अबे? का यहाँ छिनारी घूमत रहा फिर? का यहाँ बाटी न, अपन सो जो जा तो ठीक हो जाइए। कहो। का बा, बहुत गुस्सा ना? अब का करी, देर ऐसे तो होता है, जे जान दिया, चला करे, काम करे। का भा, तैयार भऊ ना अब? कॉलेजो खातिर? और का? अबे ना तैयार भए। आए कब तैयार होबू? 9 बजे तक देर होता है, इतना दूरी चले के है। बस 10 मिनट रुका रहा, तैयार होके आवत है। जल्दी तैयार होके आओ, तब तक आराम करते हैं। ठीक बा। जा जल्दी। ए, ए, हाँ। उठ बे जल्दी। अरे, का बुआ? तैयार हो गए, जल्दी चला। तैयार हो गए? और का? अरे, बड़ा जल्दी तैयार हो गए। पढ़े जाए के तैयार ना हो, नाम रोशन करे के है। हाँ, हाँ, चला, चली? हाँ। चला। बेटौनन के कही थे, एका थलवन साफ करे जा, सारेन साफ नहीं करते, बुढ़ाई रहे, हमहिन के कहिए देख्या घर साफ सफाई करिहे ना। मार उकर गया है, अलमजार हो गया है, साफ कर दी, नहीं तो जर उड़ जाए पेड़वा। पतोहिया हमार कुछ बन के आए तो पूरे गांव मिठाई बंटवाओ, वो महंगी वाली बंटवाओ, सबके ताक सस्ती ना आए। कहो। हाँ? बाबू ना देखाता, कहूँ गइन का? अब पता नहीं कहाँ बाटे। हमका लागत कहाँ कहूँ भंडारा उंडारा। सावन चलता है, कहूँ का होंगे। वह बाटे, वह घास काटता, घास। हाँ? वह घास काटता। चला, मिल ले बाबू से, चला। हाँ, चली, आशीर्वाद ले ली। बाबू। हाँ बेटवा। का करत है यार तू यहाँ? ये लटक करा, ये बांधा सही रही, सीधा जाए। अच्छा, चल आजा, थोड़ा साथ है। हाँ। हम तो जात है, पहुँचाबे इनका। हाँ। हाँ, तो अब जात है, आज छोड़ के लाओ पैसे बेटा। ते अकेले हुआ रही? और का, हम और अपन नौकरी का छोड़ दे। तू है, सही है बेटवा, बहुत इनका भाव आजकल आकाशे चलता। ऐसे जावा जाता। बाबू बताई, अगर इतने दूर जात गया है, और सज बज के ना जाए, तो अच्छा लागे? और का? चला बेटवा, ठीक है, यहाँ तोहरो बात सही है। पहला दिन जात ही। वो ढेर मनई रही है, कहीं कैसे आए यहाँ। हाँ बाबू। ठीक नाम रोशन करता है सबके। चला, ठीक है, चला। चलते बाबू, हैं? चल, चला, ठीक है। पक्का नौकरी तो मिल गया है। आलोक जी बहुत पैसा लगाए हैं ना, चलते हैं उनका खुशखबरी देते हैं कि हमका नौकरी मिल गया है। फोन लगाइए। हेलो, हाँ आलोक जी, कहा थे हमका नौकरी मिल गया है। हाँ, ठीक है, अउबे 2-3 दिन में। ठीक है, बाबू ने बताया जा। हाँ, कौनो दिक्कत ना हुआ। ठीक है, रख। अरे ए बाबू। का भरे, का भा, कौन मर गइन का कौन? अरे मर नहीं गइन कहा तही। तो का भा, काहे इतना चिल्लाता है, झंझोरता? अरे बाबू, बड़ा खुशी की बात है, तोहार पतोहिया ना एसडीएम बन गया बा। सही में? अरे बाबू, भाई फोन कर रहे नहीं, हमको बताए नहीं ज्योति। अरे कल आवत गया ज्योति घरे। अच्छा, बहुत खुशी की बात है, जब आवे, आवे। हाँ, जाते बाबू, लेके आओ मिठाई, पूरे गांव बंटवावा जाए। पूरे गांव में। पैसा ना होत ले यार, पैसो ले जा। ना, हाँ बाबू, दे दे। का वाला, छेना वाला? हाँ, हाँ, बढ़िया मिठाई लाया, दहिया की सब कहाँ है? हाँ। सही कहा बाबू। हाँ, हाँ, ले 2-3 हजार है, ले जा। नहीं ले, बढ़िया मिठाई लेके आया। जा, ठीक है। हाँ, जल्दी जा। आलोक जी। अरे, आई हो बा। और का? अरे, बैठा, बैठा, बैठा। आओ, भले रहू। हाँ, भले रहे। हाँ, अच्छा, जा घरे में आपन खा पी लो। का बनाया? अरे, वो रोटी सब्जी बनाया, और का बनाऊ? चलो ठीक है, खा ली जल्दी, हाँ? हाँ। जा खाना ना खाई के आवा। ठीक है। अरे, हमार मेहरारू बड़ी मस्त मोबाइल खरीदे। हाँ, एसडीएम तो होइन गया बाटे, कौन दिक्कत है? पैसे कमाती नहीं है। मस्त मोबाइल, हमार मेहरारू बड़ा मस्त खरीदे बा, 30-40 हजार के होए कम से कम। हाँ बे, एसडीएम तो होइन गए हैं। हमहू अपन मेहरारू के खरीद दे, यही खुशी में, नहीं जनम 20 हजार खरीदी भाई। मोबाइल तो अच्छे बा सब। बहुत नंबर है, के के, के के। हाँ, सब साहेब हरें के होए, अब एसडीएम तो हइये बा हमार मेहररुआ। साहेब छोड़, अब के के होए। बहुत मैसेज आवत के के अटे। अरे, I love you, कैसे हो जी, क्या कर रहे हो? I love you बाबू, बाबू कैसे हो? अरे, हमरे मेहरारू का आदत खराब हो गया है का? अब बतावा, हम इतना मेहनत करत ही, हियाँ खेते में काम करत ही, आपन ओसनो काम करत ही नौकरी, हम इनके पीछे पूरा पैसा लगावत ही, और इन बतावा, हम इनके पीछे पूरा पैसा, धन दौलत आपन लगा देत ही, पूरा कमाई आपन, हमार अपने बबुओ कमाई लगा दी, और इन सबका, हमका सबका धोखा देती है, बदनाम एक दूसरे से। आवा जा। कहो, कहाँ बाटू? का बा? यहाँ आओ पहले। कहा तई, ई केसे तू बदलात हो? ई? हाँ। ई हमार सहेली है। तहार सहेली है? आए, एन कौन सहेली है? I love you लिखा था। ई का लिखा है? चुम्मा दे दो बाबू। तू ना जानते हैं। हाँ। तो दोस्त है हमारे। कौन सी झूठ बोलती है? झूठ ना बोलते। ई बदला दिया, ई लड़का यार, का नाम है? मनीष कुमार। के है ने? ये हमारा दोस्त है। इन कौन दोस्त है? हमारा बॉयफ्रेंड है। हम के ही? तू के हम ना जानी। उनका जान तू ना के ही? बियाह हमारे साथ हुआ, बदला दूसरे से शादी बाटू। तू हमका डिवोर्स दे दे बस। का डिवोर्स? तलाक। तलाक हो रहा है ना भी? तलाक कब है? ना तू हमका तलाक दे, तोरे साथ ना रहा। काहे ना रहा? ऐसे ना रहा। जो हमारा पैसा इतना लागा तोरे पीछे। तो काहे लगाया? तब तो कहू हम पढ़बे। अब पढ़ लू तो ये एसडीएम बन गयो तो दूसरे के पीछे पड़ गया। तो तोरे चक्कर पड़बे हम। बतावा, सरकारी नौकरी करत हूँ। आदत सुधार ले अपन। ठीक है। जाते हम बाजार, घरे रहू। जा। आदत बिगाड़ ले हैं। चल नहीं मनीष जी ले फोन लगावे। कह दे के बाहर ना, चला गया हम तो बाजार, अब बाबू ना आया, जल्दी चला। हेलो, हाँ मनीष जी। हाँ, बोला। कहा थी कि वहाँ ना चला उठ्या। ठीक है, आवत है जानू। का बात है? अरे, हम तो अपने ड्यूटी पे रहे हैं, जब तहार बात यह हम चला आवत है, तुरंत आवत है। जल्दी आवा। ठीक है। और का हाल है? ठीक है, कैसे बहुत देर लगा दे? देखे नहीं रे, बताओ तो हम आए के। ठीक है, पानी लेके आई, ठीक है। लेके आवा। किस्मत हमार बहुत सही है, मिल गइया इनका एसडीएम, और हमहू वही कमांडो, दोनों जने की जोड़ी सही है। अब उनके पति कह दिए कि दे दी है उनका तलाक और कह ली है हमसे बियाह। आवे दे, उनसे बात करी थी, पानी लेके आवा। आइयो, बैठा। सर, पिया पानी। ओ करेजा। हाँ, जानू। केहू, तोहर कहाँ गए पति? बाजार कहाँ? अच्छा, चला आज फिर काम वहाँ हो ही जाए। और का? अच्छा बाबू। हाँ? उनसे तलाक के बात करूँ कि नहीं? उनसे तलाक के बात करे, कहा, हाँ। कहा था तलाक वाला दे। हाँ। हाँ। अरे उनका कहते तलाक दे दे और हम तो चला आराम से शादी करी जाए। वो तो हम सोचते थे। अरे, ये हमारे मेहरारू बोला कि का करता है? मनई के साथे आए बाटे, बड़ा सज बज के। अरे सार, सटऊ बैठा है। इनका सारा कुर्सी ना मिला, जो बैठा था बे। चल दे, देखा है। ओ करेजा, तू कुछ द्या। का लेबे? अरे देख, सुमी उमी दे यार। का हो? इनके हैं? हैं? हाँ। ए, हाँ, दोस्त हैं। दोस्त हैं? हाँ। कहाँ के हैं ने? साथे काम करत हैं। ये साथे काम करते तोरे? हाँ। तब इनके घर में जरूरी है बुलाऊ? एक बार तो सच बताई। हाँ, बतावा। हम इन्हें बियाह करबे। आज और हमसे बियाह है, पहले कइले हो तू। तू हमका तलाक दे द्या। तलाक उलाक ना मिली, तू इनके काहे भी बुलावे के बतावा। ए सुना, ढेर की जिन बोला, हम दुइ जने आपस में प्यार करी थी और तू इनका दे दे डिवोर्स। और तहार इतनी हैसियत ना है कि हमरे सबके बराबर पहुंच सका। हमारी कमांडो, मनीष कमांडो। I am SDM ज्योति। तो हमारे तो वजह से तो बानू हुई, एसडीएम का हुआ। अब हम सबे बराबर के हो जाई, आपस में शादी करब। और तो इनका दे दे डिवोर्स तुम मार के। तो चला जा बस, ये कहते। कैसे चला जाब यार? हम पुलिस बुलाओ भाई, ठीक हो जाए। बुलावा पुलिस, तो हमरे आगे पीछे घूमत है। हाँ। कमांडो है, कमांडो, कुछ तो पहुँच रहे। कहो, कुछ पहुँच ना होए भाई, जान पुलिस बुलाओ। बुलावा जेका बुलावे को। बस, इतने का करें, सटिए, हट पहले। काहे? चाहते ए, का? बियाह करब हम। जब बुझे तो का धोखा दे के रहन, तो का करे, हमारे साथ सदिया करूँ मैं? गटिया ना ठीक है, नहीं जेल में डलवा दे तो। हाँ, जेल में डलवा। तब तो कहूँ बियाह कर तुहें से, चला हम करे ऊ करवा दिया एडमिशन। इतनी तो हैसियत ना है, अब एसडीएम बन चुकी है यहाँ। और का? अब जोड़ी सही है, हमारी मनीष कमांडो। जाना था। जाना था है ना, तब शांत रहा, अब इनका दे दे डिवोर्स चुम्मा के। हाँ, हाँ, पर डिवोर्स दे, हम सब जाते शादी करे। तो ओकर हम पहले ना दे, लेकिन हमार दू टिका देला, वह नहीं मुँह देखे ना, तो ओकर दे दे पहले हम तलाक। हाँ, अब दे दे। चला, अब हम तो चली जा। हाँ, जानते ना रे। कहाँ जात गया? लगा है वैसे। ए! अरे राम, oh no! हमका छोड़ के गुजरा, हमका छोड़ के चली गई, पूरा समाज सबके कमाई लेके चली गई। हमारे बाबू कमाई, हम के पूरा कंगाल बनाए दे। अरे भगवान, का बताई।